अम्मा, अम्मा, कहाँ गई रहू? 10 बज गवा बा। तोसे कम देखात है का? गई रहे ना कोयर उखाड़े, देखत नहीं है भैंसी के बोझा लिए है। तो डाई देना भैंसिया के। का बनाई खाना मम्मा? आज नवमी है जाने, हलुआ पूड़ी बनाए दे, नारियल ओरियल लियाइ ले, माला फूल लियाइ ले। ठीक बाटे, घरे में जौन बा तौन हम बनावत है, बाकी सामान तू जा बाजार से लइके आवा। चली देखी घरे में कुछ बाटइ, बनाई देई। सब कुछ तो बन गवा अम्मा, पता नहीं कहाँ है इन्हें। हाँ बतावा, अबहीं ठंडाए जाई, पंचायत करत होइहैं कहूँ, बैठ गई होइहैं, उठे के नामे न लेइहैं। बहुरिया, ओ बहुरिया, हम आइ गए। तू एतना फूले बिना एतना टाइम लगाई दू, और हियाँ हम सारा प्रसाद बनाई चुके हैं। पता नहीं का करत रहनी है, एतना फूल लइके आऊ हू। अरे चौराहा पे जाए के पड़ा है, हियाँ कुछो नहीं मिलत। अगर खाना बनाए लिए हो तो चल पूजा पाठ कइ के आवा जाई पंडाल में। हाँ अम्मा, खाना पूरा बन गवा बाटे है। चला का कहत हनी पंडाल में चली थी, फूल माला लैला और प्रसाद लैला, लड्डू लैला और हलवा पूड़ी लै ले चली थी, चढ़ाई के आवा जाई। चला अम्मा चला, हम तैयार होइ गई है, सारा सामान लै लिए है। Hello, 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 mic testing, mic testing. पंडित जी, ज्यादा माइक में मत चिपका, नहीं घुसुर जाबे वही में। अरे कल्लू, हर जगह बदतमीजी मत दिखाया कर, कुछ तो शर्म कर। ये पूजा पंडाल है। का रे बहुरिया, बिट्टी नहीं आई, ओका नहीं बुलाए का? बुलाए है तो नहात रहीनी, अब कायदे से रगड़ रगड़ के नहाई लेइहैं तब अइहैं। ए कलुआ, हट रे आगे से। का चाची, जाती यहाँ पूजा करे, मन में इतना पाप रखे हो, हाँ? बोली तो कम से कम अच्छा बोला, कौने जगह है? का करी, तोरे गोड़े गिर के बोली? अरे भगवान, बगल होई जा। प्रसन्न हुए बालके, तुम जाओ जहाँ जाना चाहती हो। अगर आज हम दुर्गा पंडाल में ना होइत ना तो तोहका बताइत। सारी करियाई पना तोहार झाड़ देइत तो उज्जर होई जाता तू। अच्छा भाई, ई बहाने हम उज्जर तो हुई जाई। जय हो काली मैया, जय हो दुर्गा मैया। नीचे पंडाल में जो लोग बदतमीजी कर रहे हैं, उनसे कृपया अनुरोध है कि वो सीधे खड़े रहें। महिलाओं के ऊपर आने दीजिए दर्शन करने के लिए। आज आखिरी दिन है, सभी से निवेदन है, नहीं तो बल का उपयोग किया जाएगा। बाद में मत कहना नवरात्रि में कुछ गड़बड़ हो गया। वाह पंडित जी, प्रवचन तो अच्छा दे लेत हो। कल्लू, तुम सुधर जाओ, सारी दुनिया सुधर जाएगी। हे दुर्गा मैया, कष्ट दूर करा, पूरे गांव में खुशहाली लावा। बहुत दुखिया हई मावा, हमरो ऊपर दया दृष्टि बनावा। हे दुर्गा मावा, हमरो कष्ट हरा। बोलो दुर्गा मैया की जय, जय। ला अम्मा, इहो प्रसादवा चढ़ाई दा। ले आओ, चढ़ाई देई थी।